जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। का हाल बा सुल्तानपुर और पूरा प्रदेश के जनता जनार्दन? हम आपका फिर से एक बार कहब कि जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। हमार देखे वाले देवी देवता के तुल्य जौन दर्शक हैं, उनकी ताई हम फिर आपन अवधी समाचार लइके आई ही भैया। तो ज्यादा से ज्यादा एका देखें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। भैया, आज बहुत बड़ी बड़ी खबर यहाँ है, सुल्तानपुर से लइके उत्तर प्रदेश के बहुत बड़ी खबर यहाँ है, जौन आपका सुनाउब, आप सुनिहैं तो आपो चौंक जइहैं आप सब। तो देखें, हमार खास बुलेटिन जौन बा उ शुरू होए वाला बा। हम अपने सभे जौन दर्शक हैं देवी देवता के तुल्य मा, वह सब ज्यादा से ज्यादा हमरे समाचार का शेयर करा, लाइक करा, कमेंट करा और आपन जवाब एहमे कुछ द्या, एहमे कमेंट कुछ लिखा और का नीक करी, बेकार करी, जौन कुछ करी, सब लिखें, बतावें। तो खास खबर का बुलेटिन जौन लइके आए ही आप सबको सुल्तानपुर से लेके पूरे यूपी के ताजा अपडेट। आज बड़ी खबर है, आज शिक्षा को मामला है, 10वां 12वां वालन का अपराध, प्रशासन और जनहित से जुड़ी बड़ी बड़ी खबर और घटना शामिल है भैया। तो जबरदस्त समाचार, अवधी समाचार लइके आई। तो चली भैया, सबसे पहले नजर डालत ही आज के प्रमुख खबर में। पहले हम संक्षेप में बताउब, फिर एकरी बाद ओका विस्तार करब। तो संक्षेप में जौन खबर है, ओका शुरुआत करी। यूपी बोर्ड रिजल्ट में सुल्तानपुर के तीन छात्र एकदम चमक गए हैं उत्तर प्रदेश में। हाई स्कूल और इंटर में जिला टॉपर का शानदार प्रदर्शन है। और बल्दीराय में पुरानी रंजिश में जानलेवा हमला में तीन आरोपी गिरफ्तार भा हैं। और छात्रा मरियम तुफैल के बेहतरीन रिजल्ट, परिवार और गांव जवार सब एकदम भैया बहुत खुश बा। 24 अप्रैल से मई माह का मुफ्त राशन वितरण शुरू होए और एटीएम फ्रॉड गैंग का भंडाफोड़ भा है, तीन साथी भैया गिरफ्तार भा है। जूनियर हाई स्कूल में चोरी के प्रयास पर पुलिस लापरवाह है। 400 लीटर डीजल ऐसे निकाल ले जैसे आँखी से काजर निकाला थे, सीसीटीवी कैमरा में कैद होइ गया। सीसीटीवी कैमरा काव करे? पुलिस विभाग में आठ अधिकारिन के तबादला होइ गया है और गोसाईगंज में 19 भेड़ी, जौन गाँव में भेड़ी चराई जाती, खेतवा में दिखाई पड़त ही, 29 भेड़ी की चोरी होइ गई बा। पुलिस जांच में जुट गया है। और भैया, अपने दर्शकन के बतावत ही, एक बड़ी खबर है, जौन प्रतापगढ़ से अयोध्या के रोड निकलत है, उ रोडवा का नाम है, ओका बताउब, वो कौन कौन गांव पड़वैया बा। अभी तक आप अखबार में ही पढ़े होइहैं कि ई रोड निकलत बा, हियाँ जाए, ऐसे जाए, लेकिन कौन कौन गांव प्रभावित होए, कौन कौन गांव में जद में आए, ओका हम विस्तार से बताउब भैया। तो एका सब जरूर आप सब देखिए। तो एक बार सुल्तानपुर छात्रन का जलवा, जौन यूपी बोर्ड से रिजल्ट आए बा, बताई दी कि सुल्तानपुर जनपद में यूपी बोर्ड परीक्षा रिजल्ट बहुत शानदार आए बा। हाई स्कूल में तीन छात्र प्रदेश स्तर पर अपन नाम रोशन कइ लेहे हैं। कादीपुर का सरस्वती विद्या मंदिर इंटर कॉलेज आदित्य भूषण पांडे 600 में 581 अंक पाई के प्रदेश में छठवां स्थान हासिल किए हैं और जिला टॉपर बन गया है। मझवारा धनपतगंज के दीपांशी 579 अंक के साथ प्रदेश में आठवां नंबर पाए हैं। जिला का कुल रिजल्ट भी बढ़िया बा। हाई स्कूल पास प्रतिशत 88.27 प्रतिशत। एक बार हमें क्षमा किया भाई, बोलत की थोड़ा गड़बड़ हो जात है। 88.27 प्रतिशत हाई स्कूल के आई और इंटर पास जौन प्रतिशत है, 80.32 प्रतिशत है। इंटरमीडिएट में प्रिया मौर्य 447 अंक पाई के जिला टॉपर बनी हैं, जबकि अर्पिता वर्मा और खुशी त्रिपाठी भी टॉप तीन में शामिल हैं। रिजल्ट घोषित होइ गया है, पूरा जिला खुशी है, पूरा क्षेत्र खुशी है, पूरा गांव और नात बात एकदम पूरा बधाई बधाई सब दई रहा है, खुश है, खूब जश्न जैसे माहौल है। अब तीसरी खबर है, बल्दीराय में जानलेवा हमला भा है, जौने मामला में सोरावा गांव पुरानी रंजिश रही है, वही के रहा, खेत लौटत एक व्यक्ति लाठी डंडा से कुल्हाड़ी से हमला कर दे रहे हैं। बीच बचाव करे पर जब पहुंचा है परिवार तो उन्हों सबका बेरहमी से पिटाई भय है, तीन लोग घायल भय हैं जिनका लखनऊ ट्रामा में इलाज चलत रहा। पुलिस कार्रवाई के तीन आरोपी का, उन्हें में एक नाबालिगो है, कई लेहे बा आरोप और जौन आरोपियन बचा हैं उनके तलाश जारी। और यही शिक्षा वाले में फिर एकदम भैया मरियम तुफैल का शानदार प्रदर्शन। बल्दीराय तहसील के पारा बाजार की छात्रा मरियम तुफैल भी शानदार प्रदर्शन के हैं, हर विषय में अच्छा अंक भवा। तो भैया परिवार और अगल बगल जवार, गांव जवार जौन है, खुश है, माता पिता सब गर्व महसूस करता है एकदम पूरा। अभी अब पचवां जौन खबर है, मुफ्त राशन वितरण शुरू होए वाला बा। सुरक्षा सुल्तानपुर में राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम के तहत मई माह का राशन 24 अप्रैल से मिलब शुरू होए। पात्र गृहस्थी में 5 किलो, मतलब 3 किलो गेहूं, 2 किलो चावल और अंत्योदय में 35 किलो मिलत है। अब की बार वितरण ओटीपी सत्यापन से होए भी। एका जी ध्यान के रहे, आधार और ओटीपी सत्यापन, जौने से पारदर्शिता बनी रहे। तो अंतिम तिथि 8 मई तक है भैया, एका सब ध्यान के रहे जौन बताए है। और छठवां, एटीएम फ्रॉड गैंग का भंडाफोड़ भा है। नगर कोतवाली पुलिस बड़ा एक्शन लेहे बा, एटीएम बदल के धोखाधड़ी करे वाले गिरोह को पकड़ लेहे बा। अधिक जानकारी के ताईं चैनल पर जाबे, यह टाइम पर हम अवधी तक चैनल पर लाइव ही, एकरे चैनल पर जाबे तो हुआं आई सब खबर मिले, तो आप सब चैनल पर जाके का जरूर देखें। तीन आरोपी गिरफ्तार भा हैं, जिनके पास नौ एटीएम और 24,400 रुपया और चोरी की मोटरसाइकिल और बहुत सारा चीज है। सब प्रतापगढ़ में सक्रिय रहा, सुल्तानपुर और प्रतापगढ़ में गैंग ज्यादा सक्रिय रहत रहा, पकड़े हैं। अब देखा, खुलासा के एक बार लागत है कि अब यहाँ सब चोरी चकारी ना होए के चाहिए। तो भैया, जौन सतही खबर है, स्कूल में चोरी पर पुलिस की लापरवाही। शिवगढ़ थाना क्षेत्र के जूनियर हाई स्कूल में दीवार काट के चोरी के प्रयास भा, लेकिन पुलिस अभी तक एफआईआर दर्ज नहीं की। चौकी प्रभारी तहरीर दबाए रहि गए, जबकि थानाध्यक्ष घटना की जानकारी नहीं रही। ये मामला पुलिस कार्य में बड़ा सवाल उठावत, पुलिस की कार्रवाई और या कार्यशैली पर। आठवीं खबर हम लेके आवत है भैया, जौन में 400 लीटर डीजल चोरी होई के बा। ओदरा गांव में खड़ी रही ट्रकिया, 400 लीटर डीजल धीरे से चोर निकाल लीस। पूरी घटना सीसीटीवी कैद बा, लेकिन सीसीटीवी चिल्लाए थोड़ो। अब वो काव करे, चोरी कई के चोर आराम से भाग ले। अब पुलिस गश्त पे अब सवाल उठा बा। पुलिस विभाग में तबादला भैया, जबरदस्त एक्शन पुलिस अधीक्षक चारू निगम के, बहुत जबरदस्त एक्शन है। जब से आए हैं पूरा मारे हैं, तितर बितर कर दे हैं। जौन सिपाही लोग हैं इनके हरिया सुहारिया के यहाँ दरोगा के हरिया, छोट दरोगा, बड़ा दरोगा, जहिन का है, सब इधर से उधर जैसे फेंक दे हैं यहाँ ताश के पत्ता, सब इधर से उधर हो गया है भैया। तो अब की बार प्रशासन मजबूत करे खातिर आठ निरीक्षण के और उप निरीक्षण के, मतलब और आठ निरीक्षक और उप निरीक्षक, मतलब छोटे दरोगा, बड़े दरोगा का तबादला कर दिन जा है। सब अधिकारी के तुरंत नई तैनाती ज्वाइन करे का आदेश हो गया है। एकरी बाद भैया 29 भेड़ चोरी भय बा, पुलिस जांच में जुटी बा। गोसाईगंज क्षेत्र का मामला है। और जौन पशुपालक हैं, जौन वो पाल लोग हैं, गंडरिया लोग हैं, उनके चोरी में बहुत नुकसान भय बा। 29 भेड़ चोरी भय हैं, बहुत नुकसान भय। पुलिस जांच में जुटी है, लेकिन अबहीं तक कोनो सुराग मिला ना है ना। तो भैया ये देखत रहे, अबहीं सुल्तानपुर के छात्रन के और जिला के और दूसरी तरफ अपराध के, पुलिस व्यवस्था के, प्रशासनिक, ये सब सारा चीज जौन हम बतावत रहे, लेकिन जनता के भरोसा बनाए रखे खातिर सख्त कदम उठावे के पड़े। अब हम चलते ही भैया जौन यूपी के टॉप खबर रही है ओका लइके, तो हम यूपी के टॉप खबर जौन बा उ बतावे चलते ही। यूपी के टॉप खबर में भैया है कि यूपीएमएसपी माध्यमिक शिक्षा परिषद हाई स्कूल और इंटर का रिजल्ट जारी कर देबा। हाई स्कूल में 90.42% छात्र पास भा है भैया, जेमे कशिश वर्मा और अंशिका वर्मा प्रदेश में टॉप गए। और दूसर खबर है, भीषण गर्मी, रेड अलर्ट जारी है। पूरा यूपी गर्मी से तपत बा, 32 जिला में लू का असर जारी बा। प्रयागराज और बांदा जैसन जिला में तापमान 45 डिग्री के ऊपर चलत बा, नीचे ना आवत बा। स्कूल टाइम बदल दिन गया है। भीषण गर्मी के चलत कई जिला में स्कूल का टाइम बदल दिन गया है। बच्चन दोपहर से जो है दोपहरिया लागे न पाए, ओकरे पहले छुट्टी मिल जाए, घरे पहुंच जाए। अब मुजफ्फरनगर में बड़ा धमाका भा है। प्रकाश चौक के पास गैस रिफिलिंग करत के ऑक्सीजन सिलेंडर फट गया है। धमाका से चार लोग घायल रहन और पांच दुकान में नुकसान होई बा। पांचवी खबर भैया, गाजीपुर में पत्थरबाजी, कटारिया गांव में हत्याकांड के बाद माहौल काफी गर्म हो गया है। ग्रामीण और सपा डेलीगेशन का रहा है, तो ओकरे बीच में पत्थरबाजी होई गई, जेमे पुलिस और नेता कुछ भागे हैं, वही में चोटायु गा हैं। छठवीं खबर, सीएम योगी का बड़ा ऐलान है। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के विकास खातिर 1055 करोड़ रुपया जारी किहे हैं, जिनमें अलग-अलग योजना में खर्च हुई। अब भैया, लगभग 70,000 शिक्षकन क भर्ती पर प्रदर्शन लखनऊ में, अभ्यर्थी फिर से सड़क पर उतर गया है, जौन लगभग रहा है 69,000 शिक्षक क भर्ती जौन रहा है, विधानसभा घेराव किहे हैं और जोरदार प्रदर्शन किहे हैं। आठवीं जौन है भैया, गंगा सप्तमी और गुरु पुण्य योग आज 23 अप्रैल का बहुत शुभ फल माना जात बा। गंगा सप्तमी और गुरु शुभ योग एक साथ पड़त है, तो खरीदारी और मांगलिक काम खातिर बहुत बढ़िया मौका है। आज जौने कुछ कार्यक्रम होत बा, बहुत अच्छा होत बा। नौवां है भाई, मिर्जापुर में दर्दनाक हादसा बा, ट्रक का फेल होइ गया है, बड़ा एक्सीडेंट बा है। यह हादसा से 11 लोगों की जान चली गई, पूरा इलाका में शोक का माहौल बा। रविवार का रजिस्ट्री सुविधा प्रदेश के नौ जिलन में शुरू होइ बा भैया, बैनामा जेका बोलत है। तो ई कदम जनता खातिर किहे है सरकार। तो देखा, आज के खबर में एक तरफ शिक्षा, विकास, गर्मी, हादसा, कानून व्यवस्था, चुनौती साफ साफ बताई है। अब हम आपका एक सबसे बड़ी खबर बता देते ही, जौने के हम शुरुआतों में बताए हैं, थोड़ा सा पहले बताए दी, फिर हम लगभग लगभग बताई कि ई सड़क कौनी कहीं जात बा। अगर भाई कुछ बचा खुचा रहे तो हम अपने पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम में जौन 8 बज के 42 मिनट में आवे वाला बा, वहू में बताउब फिर से। तो जरूर आप सब ध्यान करें। सुल्तानपुर जनपद के, प्रतापगढ़ के, अमेठी के, सब के बड़ी खबर है भैया, ई बड़ी खबर है। ग्रीन फील्ड कॉरिडोर बने वाला बा अयोध्या से प्रतापगढ़ मार्ग पर। अयोध्या से लगभग लगभग 51 गांव, सुल्तानपुर से 73, अमेठी से 13 और प्रतापगढ़ के 31 गांव भू अर्जन की ताईं कवायद शुरू होइ गई बा। आज असल में सुल्तानपुर जनपद, सुल्तानपुर कलेक्ट्री में गए तो एडीएम एफआर से मुलाकात भय राकेश सिंह जी से, उनसे ही हम मामला में पूछे हैं तो पूरी जानकारी देहे कि अब उनके पूरी जानकारी का मतलब आय कि पीडीएफ फाइल एक मिली है, वो पीडीएफ फाइल में ई जानकारी लगभग कोशिश कीन जाती है बतावे का कि ई आय है कि कहाँ कहाँ से भैया शुरुआत भा है। तो हम थोड़ा सा एक कोशिश करत ही कि बतावे का आप सबका एक ध्यान करिहैं, सड़क कहाँ शुरुआत होत बाटे, जौन के बारे में हम बतावत रहे। ग्रीन कॉरिडोर कहाँ से उठत बाटे भैया? अयोध्या सोहावल से, अयोध्या सोहावल से जौन सड़क उठत बा ई खानपुर मसौधा से वही बगल सड़क से शुरुआत होए, धर्मदासपुर, अवनपुर, सरोहा, ई गांव का नाम आए सब भैया। एकरी बाद पलिया रिसाली, मधुपुर, एकरी बाद बीकापुर में आई जा भैया। बीकापुर में भवापुर, जेरुआ, शेरपुर, हरिदासपुर, बहुरहिया कौंधा, जैनपुर, पतुपुर, गुंधौर, बसदेवपुर, तोरोमाफी, मलिकपुर, उसरी, मानापुर, करनपुर, बसंतपुर, दुआधा, पूरेलाला, किलहना, रूपीपुर बझना, गोविंदपुर, भवनाथपुर, प्राणपुर, गंडई, खजुरहट, प्रतापपुर, बरहूपुर, भैरवपुर टिकरा, नुआदा, बैदहा, रामनगर, परोमा और एकरी बाद भैया माझा सोनौरा, बैती कला, तारडी, इछौरी, बीकापुर, रंडौली, पाली पश्चिम। भैया सब वहीं अयोध्या की तरफ गांव का नाम बतावत है ई सब। और एकरी बाद चौरे चंदौली, पूरे भारी, रतनपुर तेंदुआ, नंदौली, साहापारा। एकरी बाद फिर सदर में आई जा। सदर का मतलब वो है अयोध्या की तरफ। सदर में है बिदौली, शिवदासपुर, भदोसखर, सुक्खापुर इटौरा, नारायणपुर, अकवारा। अब एकरी बाद भैया सुल्तानपुर में चला आवा। सुल्तानपुर में उत्तर प्रदेश में कौनी कहीं सड़क जाई, लगभग राष्ट्रीय राजमार्ग संख्या जौन बाटे, वह किलोमीटर पर 78.5 किलोमीटर से 118.3 किलोमीटर तक जौन गांव पड़े वाला है, वह यहाँ भैया सुल्तानपुर सदर में सैद खानपुर, पूरे सागरपुर, पूरे सागर, पुरखीपुर, पकड़ी, धौरहरा, फूलपुर, उमरी, कुम्हाई, महमूदपुर, बनगिरी, जुड़ूपुर, बनकेपुर, सोनबरसा, फतेहपुर, रामपुर, भट्ठी जरौली, दादूपुर, सोनबरसा, दिखौली, अहिमाने, बहलोलपुर, लोदीपुर, पूरे जद्दू, बमरौली, भादा, पूरे काशीराम, रामनगर, बनकट और लखनपुर। एकरी बाद भैया बिसानी, तिवारीपुर, पलहीपुर, कटावा, खैंचिला खुर्द, अकारीपुर, छरौली, महाजीतपुर, बैजापुर, डूबेपुर, गौहानी, धोबीधार और महमूदपुर, पखरौली, लोकेपुर, सलेमपुर, बमरौली, पुरुषोत्तमपुर, सरैया, पूरे बिसेन, अहलादपुर, बैगापुर, हसेपुर सरैया, खर्चिला कला। अब एकरी बाद जयसिंहपुर में चला आवा भैया। जयसिंहपुर में दुई गांव है, जोगीबीर देवदासपुर, उमरभार जियापुर, ई जौन सड़क जाए वाली बा। एकरी बाद फिर बल्दीराय क्षेत्र के लेता है, नकहा, खलपुरा, रतापुर, पटना, गरथौली, जूड़ापट्टी, चंदापुर, फूलपुर, सोनबरसा, सोनबरसा, आरडी, गोविंदपुर, बघौना, सराय गोकुल और सिसौली, ई बल्दीराय क्षेत्र के आए। एकरी बाद भटकौली, बरियौना, माधोपुर, महमूदपुर, महमूदपुर, बहादुरपुर, प्रतापपुर, भैरवपुर। ई इतना तो भैया सुल्तानपुर जनपद के क्षेत्र के जौन गांव है, ई जौन सड़क निकरे वाली बा प्रतापगढ़ से अयोध्या जौन जाए वाली बा बाईपास तरीके से, ओमे इतना गांव प्रभावित है। अबहीं केवल गांव के सूची आया है, अबहीं ई सूची ना आया बा कि के के एमे खेत, घर दुआर जाए वाला बा। अमेठी में कई गांव है, रायपुर, बीकापुर, दुर्गापुर, नरबहनपुर, कुरुम्भ, रामपुर, खरगीपुर, अग्रेसर, पटकौली, रामचंद्रपुर, त्रिसुंडी, खानापुर, चीड़ा। एकरी बाद भैया प्रतापगढ़ पट्टी की तरफ गांव जात बा, सुजानगढ़, गौरीपट्टी, पूरे छामा, पूरे मणिकंठ, नरहरपुर, धरौली, मधुपुर, बरौली, करिश्ता, भाटी, सुंदरपुर, पूरे कुमार, पूरे बसई, पूरे कोलाहल, सियराबासी, मौलावी, पूरे चिरंजीव। एकरी बाद भैया पटखौली, लाखीपुर, रामापुर, सूर्यगढ़, जगन्नाथ, पालूपुर और पंडरी मुस्तरफा और पंडरीपाल, कोहड़ौर, लौली पोख्ता, मामूली, शंकरपुर, धन्नीपुर। एकरी बाद फिर यहूँ सदर है, सदर में तीन गांव है, गोड़े, संग्रामपुर, बैजलपुर। ई भैया, ई प्रतापगढ़, अमेठी, एकरी बाद फिर प्रतापगढ़ प्रभावित है, प्रतापगढ़। तो ई जहाँ से सड़क निकरे, एकरे बारे में हम जानकारी देहे। ई जानकारी हम अपने पूछता है सुल्तानोपुर में देबे। हम चूंकि 8 बज के 42 मिनट में अपन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर लेके आवे वाला ही, ओहमे यह बात के जानकारी देब। एक बार हम फिर सबका ई बतावे चाहते, जौन चीज ई बतावत रहे आय का, एक बार हम फिर से सबका बताई दी, जानकारी रहे, जानकारी आए कि हम जौन बतावे चाहत ही का आवत है। ई आय भैया, एक बार फिर से जान लें आप, ग्रीन फील्ड कॉरिडोर बने वाला बा अयोध्या प्रतापगढ़ मार्ग में। ई मेन सड़किया से छोड़ के दूसरी तरफ यस चले थे। इतनी देर जौन हम पूरे गाँव के नौना बतावत रहे, पूरा प्रतापगढ़, अमेठी, सुल्तानपुर और अयोध्या, इतना गाँव एहमे पड़त है, उ गाँव के नौना पढ़त रहे। एक बार हमार फिर से सुन लेइहैं, ई गाँव प्रभावित है। अबहीं चिन्हित ना बा है कि ओमे के के घर पड़त बा, के के दुआर पड़त बा, के के खेत पड़त बा, के के दुकान पड़त बा। तो एकरी जाने के ताई एक बार फिर से हमार खबर पढ़िहैं, अब पढ़बो करिहैं, सुनबो करिहैं, सुनिहैं तो समझ में आए कि आपका गाँव प्रभावित है कि ना। तो ये बड़ी चीज भैया, अयोध्या से प्रतापगढ़ मार्ग पे ग्रीन फील्ड कॉरिडोर बने वाला बा, जेसे बहुत बड़ी सुविधा मिले वाला बा। ई भीड़ भाड़ मेन रोड पे खत्म होइ जाए और सब किनारे से निकलब चालू कर दिए भैया। एकरी ताई हम आपको जानकारी दे, अब हम पूछता है सुल्तानपुर जो हमारा कार्यक्रम आवेला बा डीडी न्यूज डिजिटल पे, वो हम ई चीज की जानकारी दे दें। तो कल फिर अवधी समाचार लेके आउब भैया, हम आपका बतावे ले कपिल देव शुक्ल। अब चलते ही, चूंकि काफी टहल बाटे भाई, पूछता है सुल्तानपुर में वो कार्यक्रम करे का है, बेहतरीन कार्यक्रम है, मेहमान लोग शामिल होते तो हम रिक्वेस्ट करब कि आप सबसे विनती करब कि आप सब जरूर उ कार्यक्रम में शामिल हो, ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें और मुद्दन पर चर्चा करें, खुल के आवें चैनल में, सब आप आवें, बोलें, कोनो बात हो, कुछ हो, जरूर आप बात बतावें। तो एकरी ताई आप सब करें और हम कल फिर अवधी समाचार लेके आउब भैया। तब तक के ताई हम आज अबहीं विदा लेते ही, अबहीं चलते ही 8:42 से फिर लाइव हो। कल अवधी समाचार ही समय लेके आउब भैया। तब तक राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।